दखिनहा बहिनी, अच्छा चलो हो चलो। चलो दे आवा जा बहिनी, नाई तो इसे बनता उनता नाई बन पाए, बियाहों में आए चली गए, नाई दे पावा गए, और आए वैसे दोनों में लागत है आग चली जाई। अच्छा आओ, चलो चलो। अरे हाँ जिज्जी, वो नहीं कहे लागी लुटाउन दादा के मेहरारू। तो हम कहन बड़की जिज्जी के बुलाई ली, तो गन तोरे घरा तो बतावे लागिन कि गई वो पूजा करे। तो हम कहन जाई, देखी नहीं के घरा पे, तो जाने हो तो बुलाई ली। अरे नाई, बड़ा नीक की हमार बहिनी, बड़ा नीक की हमार दादा, नाई तो हमें तनिको सुधिए नाई। अच्छा चलो जिज्जी, चलो बड़की जिज्जी चलो। आ दुलहिन, आ बूढ़ा कहाँ गई तोहार? आए रहन देखे। केका? बूढ़ा के देखे आए रहू अम्मा? अरे बहिनी लोग, पुरनिया भान जबनिया लड़बड़ाई जात है, अब तोहरहू लोग हंसो का करी। अरे जिज्जी, जौन तोरे बतिये ना हंसतई, आ जौन ई दुलहिन कही है, आ उनके बतिये हंसतई कि जौन कही है कि अम्मा के देखे आओ। अब पहाड़ आ जाना। हाँ, दुलहिनिया तो भाई सही है कहत है कि बूढ़े के देखे आए नहीं रहू, हम एक देखे आए रहू तो हम देखो। अरे बच्चा, अब तू ही देखे आए रहन, अब बूढ़ा है ही नहीं, नहीं तो वो कुछ रहती तो देखौती कोती, अब तू ही देखे आए। अरे अम्मा, हम तो हइये हई, हम देखे आए रहू तो देख लियो भाई, जैसन है तैसन समनवे है भाई। अरे उ तो बतिया सही है बा बच्चा, जौन हऊ तौन समनवे हऊ, उ तो बतिया सही है बा। लेकिन बोली बतकही बहुत नीक बा दादा। अरे जिज्जी, ई तो दुलहिनिया बड़ा टकाटक बोलत बिया दादा। अरे हाँ, उ तो बतिया सही है बा, लागत है बहुत पढ़े लिखे बा। तब अम्मा पानी वानी ले आई, बैठो पी उई लियो। अरे नाई बच्चा नाई, परेशान ना हो, बड़ी दूर से हमरे लोग नाई आए वान है, यही पड़ोसवे से आए हैं। अरे दुलहिन, खाना वाना खाई के तब चले ना दादा, आ जिंदगिया भर तो खाही के बा। अब पड़ोसे हऊ दादा, तो दुखे बीमारी अर्जे गर्जे तो दौड़बे करबू, तो खाही खे बहिनी हो। तो अम्मा घूंघटवा खोल दी, मुँह देख लियो। अरे बच्चा, का घूंघटवा खोलबो? अब ऐसे देखा खे रोजे, ई हमरे गाँव में रही थे बच्चा हो। और निकलबो अपन गोबर पानी या कंडा उंडा पाथे, तो देखबे करब। रहे दे तू बच्चा, परेशान होए के, और दुलहिन। अरे जिज्जी, आ दुलहिनिया से देखा जाए, एकरे गाना वाना आवत है कि नाई आवत है? अरे ललका जिज्जी, आ कंपनी उम्पनी खोलत है का कि गाना वाना का देख लो आवत है कि नाई आवत है, आ नाच वाच के देखवाई लो आवत है कि नाई आवत है? अब सुनत हो जिज्जी, सुनत हो इनके? अब अपन लोग गाना बजाना करा जात है, आ शादी ब्याह में, आ तो हमरे लोग कंपनी खड़ा किए हैं, हैं? अब कंपनी खड़ा होत बा, ये कहत ही। दखिनहा के राम दे झगड़वे में हरदम जियरा लाग रहत है, हाँ नहीं के? अरे नाई बहिनी, और काहे नहीं? गाँव में जितना दुलहिन आई हैं, सब गाना गाई हैं, सब गावत ही गाना। जानी तो काहे ना गवावे? अरे नाई अम्मा, हम तो गनवा गइबे करब, हम्मे कौनो शर्म नाई है अम्मा, हम्मे कौनो शर्म नाई है गाना बजाना गावे में, हम तो गइबे करब। अरे अम्मा, हम जात रहन 26 जनवरी, 15 अगस्त के, तो हम स्कूले में गाना बजाना गावत रहन, और कौनो फंक्शन वंक्शन पड़े तो ऊ में गाना बजाना गावत रहन। हम बहुत आगे है गाना बजाना गावे में। हमरे शर्म उरम नाई लागत अम्मा। अरे नाई बहिनी, ऐसन बात नाई है। आ ई ललको बहिनी अपने स्कूले में पेंसिल, कलम और सब कुछ जीत के लेके आ रही हैं, ऐसन नाई बात है बहिनी। अरे दुलहिन, तू कुछ सुनाओ, मन मनसावन कराओ, इनके लोग के बात बतकही से हुआ जावा करत है। अम्मा, हऊ वाला गनवा बहुत चलत बाटे, कहो तो गाय दी और सुनाई दी तोहरे पन के हिया। अरे कौन वाला गनवा बच्चा? अरे उहे गनवा, एक बेर गंगा नहैले बानी। अरे दुलहिन, लागत बा कि तू सबसे बढ़ चढ़ के बाटू दादा। अम्मा, तब हऊ वाला गनवा सुनाई दी। अरे कौन वाला दुलहिन, कौन वाला? अरे अम्मा, उहे वाला, पियवा से पहले हमार रहलू। अच्छा सुना दे दुलहिन, सुना दे, तोरे मुँह से उहे ठीक लागी। बड़ा नीक लागी, सुना, उहे सुना दे तू। कि अब बात न तोहसे होई, सुना ए मोर करेजा, तू देले बाड़ू जवान मोबाइल आके ले जा। अरे याद कर जहिया कुंवार रहलू, आ पियवा से पहिले हमार रहलू। अरे याद कर जहिया कुंवार रहलू, आ पियवा से। अरे वाह दुलहिन वाह, एकदम मन खुश कर दियो तू बहिनी। मानक परी बहिनी, बहुत बढ़िया बहिनी गाना गाई तू, एकदम दिल खुश होइ गए। अरे ललकी जिज्जी, केतना सुंदर गाना गाई, केतना सुंदर, एतना बढ़िया आवाज इनके बा बहिनी, अब का बताई दादा रे दादा, एतना सुंदर आवाज। अरे बड़की जिज्जी, केतना सुंदर गाना गाई ना दुलहिन, एतना सुंदर गाना दुलहिन गाई दादा रे दादा। अरे हमार बहिनी एकदम, हम तो यहीं बैठी रही, जाबे ना करी, यह मन कहत बा हमार। ए दुलहिन, एक ठी और गाइ दो। आ ललकी जिज्जी, एक ठी और गाइ दे ना, तब चला जा अपने लोग। अरे अम्मा, तोरे लोग के नीक लाग गए ना? अच्छा ठीक बा, गाई तो भाई, गाइ दी तो। कि हम कुंवारे में गलती त कइले बानी, बाकी एक बेरे, बाकी एक बेरे गंगा नहाइले बानी, बाकी एक बेरे गंगा नहाइले बानी। अरे हमार बहिनी, बहुते नीक, बहुते नीक गाना गायू बहिनी तू। अरे ललका जिज्जी, अइसन गाना गावत ही कि अब रोजे आवक परी हमरे लोग के बैठे खातिर, बड़की जिज्जी के लइके आवा जाई।